का बताई हमारी बहिनी, बड़ा घामी है, एतना घाम त मनई का लूह लग जाई, लूह। अब कौने विधे हम जाइत है घर, हमहीं जानित है हमहीं। मने दादा हो दादा, का चलत है बहिनी, लास्ट अक्टूबर का महीना चलत है, नवंबर आवे वाला है, दिवाली आई गए, लेकिन ई घाम खतम होए के नाम ना लियाती। बहिनी भैया लोग, जाबे घरे पतोह रानी से कहबे कि तनी भर नेबुआ गारि के शरबत घोरि के हमें दइ दिया, ठंडा ठंडा पानी पी ली, ताकि हमरे ऊपर के जौन लूह लया बाटे, लगा बाटे ना, खतम होइ जाए, खतम। लेकिन अगर पतोहिया घरे ना होइहैं त चुल्लू भर पानी क हम तरसि जाब, तरसि। पतोहिया हईन त हम जीत है बहिनी, अगर बिटियवन का बुढ़िया के राज चलत है हमरे, त अबरी का अयोध्या पहुँचाई दिया होती। हाँ, ई त जानित है हम। आप लोगन के हँसी लागत होई, लेकिन हम हँसी ना करी थी, हम सीरियस ही हयन। ई हमार बुढ़िया ना कम में ना ही, पतोहियन कैसे ही तो मानत जानत ही, लेकिन हमारी ना खोजी है का, ना खबरी है। मने ऐसन के अपने मर्द के संगरी करत है? हाँ, के करत ही है? हमार माई रही, हमरे दादा केतना मानत रही, एतना मानत रही कि का बताई। कौनो बात ही नहीं, भगवान मेहरारू और बिटिया शुद्ध ना दिहिन, बेटवा शुद्ध ना दिहिन, लेकिन बदले में हमें पतोह दिहिन। अब पतोह हमें कुल खुशी दियत है, तो अब हमें का चाही? दुई कवर खाब, जियब जब तक जीती है, ओके बाद टें होई जाब टें। बात बताई बहिनी, अहिसाइत हमार पतोहिया जैसे हमें से कुछ छुपावती हैं, कुछ तो छिपावती हैं, लेकिन हाँ, अबहिन त घाम ही लागा बहिन, हमें ठंड ठंड पानी चाही, चाहे शरबत चाही, दही वही नहीं बाटे, माठा वाठा नहीं, कह देता हम शक्कर डारि का आता भेली डारि का घोरि का हमें दइ दे, हम पी ली, पी। एतना एतना दूध दही घरे हमरे, एतना चौवा चांगर हमरे, वही दूध टरकाई लीहैं, पी लीहैं, टन्न होइ जइहैं, टन्न, न माठा महिहैं, अ ना ही घिन करिहैं। एतना एतना जेकरे घरे भैंस होती, चौवा चांगर होती, गाय होती ना, त बेच बेच घी, दही, दूध राजा रहती राजा। लेकिन हमरे घरा वाले की केतना लंबी लंबी जीभ बाटे, जुबानी बाटे, कि एक बूनी ना बचत बेचे वेचे का। खैर, का करे के बाटे, जैसन करिहैं वैसा भरिहैं, आगे देखिहैं जवन देखे की है। हमार त जिंदगी बीत गए, देख पायन जवन देख लीहैं। पतोहा, ओ पतोहा रानी, एक ठंड ठंड पानी पियाई देतू हमारी बच्चा, त तोहरे लोगन का बहुत बहुत आभारी रहतेन हम। आ शरबत घोरि के दइ देती त और आभारी होइ जातेन। ये दुनिया, ये महफिल मेरे काम की नहीं, मेरे काम की नहीं। हाफते हुफते पहुँच गएन अपने घरे। आ घर से बड़ा कौनो स्वर्ग ना है। घर अपन पहुँच गयो ना तो जाना स्वर्गे पहुँच गयो, स्वर्गे। ये एतना गर्मी में मनई जाए तब जाए कहाँ? बड़ा घामी है, लू लागती है, लू। नी लोग भैया लोग, आई गएन खटिया बैठ गएन, लेकिन जौन हमरे हई चल मुआखा सुखनिया सा, अबहीं तक डड़ियानी ना कि हला बुढ़ऊ तनी भर पनिया पी लियो, नाई निकरिहैं। अब कुछ लिया हुआ कहत पैसा ऐसा मांगे कहत दन्न से अउती दन्न से लावत बुढ़ऊ दइ दिया, हम ई खरीदे खा, ऊ खरीदे खा, जैसे ही लागत है खजाना हम गाड़े का दिहे हई। गंगा रामा तो नहीं गठरी वठरी भर के रुपया हम दिहे इनके गाड़े हैं निकार निकार रूपमती कइ दिया भाई हम, हैं? या बहिनी, ई त कौनो बात ही नहीं भाई। पतोहा, ओ पतोहा रानी, कहाँ है बहिनी? का हुए बाबा, तुहें तो पहली बार घरा देखे हैं न, के हुआ तू? उ तो ठीक ही है, तू हमें पहली बार घर देखे आयु, लेकिन पहली बार हम तुहू के देखे हैं बिटिया, अपन पहचान बतैबू कुछ? ये बाबा, बस तू एतना जान लिया, है घर का मालकिन होई, मालकिन हम अबहिन होई ना, लेकिन बने वाली हैं जल्दी है। वैसे हम सीखा बाटनी एतना कि खारी भिखारी घरे आवत है, पानी दाना मांगत है, त दई दिए के चाही। बाबा टेंशन ना ली, हम पानी तुहें पियाइब। भिखारी? भिखारी क्या हुआ हो? कौनो बात ही नहीं बाबा, तुहें शरम ही आवत है, लागत है नया नया भीख मांगत है। कौनो बात ही नहीं, तुहें पानी पिए के है ना, हम पियाइब हम पानी। रुकी जा, लइके आई थे ठंड ठंड शीतल जैसन जाली, आ तुहें पियाइब बाबा। हिया बहिनी, हम भिखारी होई? गजब कइ लीला है घर का मनइन का, घर के लाके बिटिहनी बैठाई ली है, हमें भिखारी बनाई दी है। मने घर का मालिक हम होई, हमें भिखारी बना के चली गई बिटिहनी है। के हो बहिनी? लागत या बहिनी जैसा बड़ी भय बाटी 20 साल के हई। ऐसे हमार बुढ़िया फिर से त कौनो कांड न करती। मने तब की गुड़िया के लाके बैठा रही, अब की बिटिहनिया का। अब की कौनो बात होई ऐसन ना, तो उनके हम जान लई लेबै जान। हाँ, मुनि राम का कम में ना समझी है। बाबा जी बड़ा संकोच में बैठा है, कौने सोच में मगन है, डूबा है। हले पनिया पी लो बाबा जी, बड़ा ठंड पानी लइके आ हन तुहें करती। नट्टिन के औलाद, उ त ठीक ही हमरे पियास लागी, हम पानी पीबै, लेकिन तोर एतना मजाल कैसे बढ़ी गए रे, जे हमरे घर में आए के हमही के भिखारी बनाई दी है? बाबा जी, तुहें गलतफहमी भा बाटे, घर हमार हुए हमार, या घर के पतोह होई है। हाँ, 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 जैसे हम जनते ना हयन, हमरे तीन पतोह हिन, तीनन त हमें मालूम बाटे, मोटकी, ललकी, दखिनाही। केकरे घर का हुआ तू? अउ केकर बिटिया हो? तोहर एतना मजाल बढ़ गया कि हमरे घर में आई के, अभी जवान जुहानी हो, आय? कौने बेटवा के मेहरारू हो हमरे हो? हे बाबा जी, तू लागत यहाँ सठियाई गया है। तू का आके बेटवा पतोह करे है या? यहाँ घर का पतोह होई, पतोह, बीरेंद्र के मेहरारू होई हम। पापा पतुआ, वह बीरेंद्र का? का बोलती हो? कहा बुढ़ऊ, तोहरे दिमाग का बत्ती उड़ी गा बाटे, फ्यूजिया उड़ी गा बाटे का? हाँ? बीरेंद्र का नमवा सुन के अब बौखलाई का गया बाटे अब? काहे ना हम होई सकित बीरेंद्र के मेहरारू? बतावा तो, हमरे में का कमी है? गोरहरा बाटेन, सुनरा बाटेन, अउरी त अउरी पढ़े लिखे भी बाटेन। ढेरी ना पढ़े हैं, 5 तक पढ़े हैं खाली। तोर एतना मजाल बढ़ गया बाटे, हमरे घर में खड़ी होइके हमें भिखारी बोले, ऊपर से हमरे बेटवा का मेहरारू होए के दावा करती है, हमार पतोहिया का भगाई के आई है, आय? तोर एतना हिम्मत ते बढ़ गया, कैसे? कैसे के लाइस तोका घर में? हमार बुढ़िया त ना लाइस। आज गंगाराम के बिटिया का मार डारब, जिंदा ना छोड़ब। पतोहा, मोटकी पतोहा, ए ललकी दखिनाही, कहाँ धसी गई तोहरे तीनों जनी? हे आवा, हे आवा, हमें समझावा ई के होय, आय? घुसी के हमरे घर में भिखारी, भिखारी के औलाद, का लगाया हो, आय? ए पाखंडी कई दादा, घुस के हमरे घर में मोटकी पतोह बूढ़ा हई हऊ, हाँ मानित है। अबहिन हो मलकिनिया हमरे घर का हऊ जन बुढ़िया है, बड़ी है। अरे दादा, इतनी कठोर है कि का बताई। और हऊ मोटकी ललकी दखिनाही का चाली चलती है यहाँ घरा में, लेकिन हमसे चाहे लिखी का लाई लो, यहाँ घर का मलकिन हम 2 महीना के अंदर बनी के देखाई, बनी के देखाई। बहिनी लोग भैया लोग, बराबर वीडियो नहीं गवा, नाव वाला भी वीडियो नहीं गवा। का करी, एक ठो शादी परि गवा रहा, हम बिजी होई गई नी सब, यही के नाते टाइम ना मिला वीडियो बनावे का। लेकिन हाँ, कल आई जरूर कमेंट वाला वीडियो। चप्पल देखावत हो बुढ़ऊ, मरबा हमें, मारा। तोहरे इतना औकात है त मारा, मार के देखा, अब्बे देखा तोहरे इज्जत का हम बनाई दी भुजड़िया भजिया। हाँ, फलूदा निकार देबे, जानी जा, जनाजा निकार देबे। हलिया, हलिया, तोहरे अगवा आई गए तो हमें मार के तो देखावे, अब्बे देखा बीरेंद्र तोहर हालत का करे। बीरेंद्र हमार बारी ना पाका कर पइहैं, जानियो। अरे पाका बारी वकर कई जात है जेकर करिया होय, तोहर तो पहिले से पाका है, अब तोहर पाका का कई जाई हो? ले हमारी जीजी, जौने के देरी रहा उहे होइगा, जौन बतिया हम गुठुली नंदिया से और बुढ़वा से छिपावत रहे ना, अगवे आए के फाटी परवनी के। हाँ, हमहू के बिलिगाती है, आन्हर नहीं हन जानियो, देखी ती है का होती है। तो आज बुढ़ऊ के गुस्सा से बच जाई है ना, तो हमारे नाम मोटका से बदल के पतरका कई दी है। कुछ ना, अब तोर हम बकवास ना सुने चाहती है, ते हमारी बेइज्जती की है, घोर बेइज्जती की है। बस एक बेरी बीरेंद्र का बोलाई दे, देखी ती है बीरेंद्र का औकात का हमरे अगवा, बोलाई दे बीरेंद्र का, तब पता चल जाए हम भिखारी होई, यहाँ घर का मालिक। आज तोहरी हम जान लइ लेब, हमार पतोहा ना बचइहैं, ना हमार बेटवा बचइहैं। कौने दावा बजाई से कहत है तोहार घर हुआ, तोहार पतोहा? बुलावा, हवा पिछवा ठाड़ी है मोटका दीदी। चला बुलावा उनसे, कहा, कहा कि तू हमार पतोहा हो। पतोहा वतोहा के तो ना जानी थी, लेकिन आज तोहार काल जरूरी है। आज बिन भाव के ना मारी खायो, तो बदल दियो हमारे ना। का होइगा दादा, का होइगा? ये बुढ़ऊ काहे भड़का है आप? कौन बात होइगा? काहे चिल्लाते हो दादा? आफत लइबे हो हमरे घर का? आवा बूढ़ा, आवा नटुल्ला, तुहे मार देब गंगाराम का बिटिया, गंगाराम के गोदी में जाए गिरबू, जानी जाए। हाँ, नहीं तब दोबारा हमरे घर में लइके आयु है, है सौतिनी सौतन हमरे पतोह लोगनी का। आगी लागे जाए, तुम्हें मालूम चलेगा बुढ़ऊ, हमें ना मालूम रहा कि तुम्हें मालूम चली जाए। लेकिन चली तो गए। अब बता बुढ़िया, बता त करे का चाहती है? हे बुढ़ऊ, अपने बेटवा से पूछ लो, काहे कि अब की हम ना अपने पतोहिया के सौतन लाए हैं, तोहरी बेटवा लाए है, वही के बुलावा, अब पूछ लियो, का करे चाहती है आखिर? बूढ़ा, तू काहे हमसे डराती हो? के होई? तोहर काल बहिनी, तू काहे घबराती हो? रुकी जाओ, रुकी जाओ, तोहर काल आज बुलौवा दिहे बाटई तुहे। आज अयोध्या ना पहुँची हो, तो हमरा ना बदली के रूपमती से का कह देबे? गोलमती कह देबे का तोहरी ना? ओ बीरेंद्रवा, बीरेंद्रवा, हाय हे देख, जौन बम्बई से कमाए के लाए है नानी का, तोरे बापे से लड़ती है। यावा हमारी औलाद, कमाई के का लाए हो बम्बई से, खजाना लाए है या? बाबूजी, बाबूजी का होई गए? बाबूजी, बीरेंद्र जी, बौरानी हो का? यहाँ बाबूजी तोहार हुए त भिखारी हुए, पानी मांगिन, पानी लेके आइन, ऊपर से रुआब झारत इन हमरे ऊपर। अरे हे पगलेटवा, बाप हो हमारू, जानिए, आई हमारी अम्मा। अम्मा त जानी थी भला भाई, बाप के तोहरे ना जानती रहन। या बाप कैसे तोहर होई सकत? तोहर माई दूसरी में, तोहर बाप दूसरी में, तू दूसरी में। बीरेंद्र जी का करत है? बचावा ई बुढ़वा, हम मार डारी, बचावा। आ बेटा, आवा, तुम प्रसाद दे दी, चप्पल दे दी, चार ठो खाई लियो। आ बेटवा। नहीं बाबूजी, नहीं, नहीं बाबूजी, हमें ना चाही प्रसाद वरसाद। कहिया तू बम्बई से आए हया? कहिया हमरा पतोहक सौतन तू लाए हया? हमें कुछ खबर नहीं। कहो ना टुल्ला बुढ़ऊ टुढ़ऊ, तू अबहीं तक हमें बतायू ना कि का माजरा है, का मामला है, ये हमरे पीठी के पीछे घर मा का चलत ही रहा? हे हमारे बुढ़ऊ, हम तुमसे ई बतिया छिपावे ना चाहत रहे न, राम दे किरिया खाई कही थी है, लेकिन अपने पतोहिया का मुँह ताके न फिर छिपावे के परा। का करी, अगर ई ना ऐसन करते न हमरे पतोहिया के संसार उजड़ी जाती, उजड़। वाह, हाँ जन पिछवा नटुलिन ठाड़ी है तोहरे ना पतोहिया दूनो, मन रही कहे रही बुढ़ऊ छिपावे का, मारा दो चार चप्पल त मारा त। लिया बड़की जीजी, ई बुढ़िया फंसिस त फंसिस, हमरन के पीछे फंसाइस। भाग लिया जीजी, भाग लिया, नहीं तो आज बुढ़ऊ के गुस्सा से हमनी के ना केउ बचाई ना सके। ये बूढ़ा याद रखे रहा, याद तू है, तू बहुत हमें फंसावे जानती हो ना, एक दिन आई ऐसा टाइम कि हम तुम्हें फंसाई। करिए हमारी पतोहिए, तुन्हरे हमरे दखिनाही के घर बर्बाद किहा। जौली के बाबूजी भौजाई लोगन से बहस करत है, तौली के से भाग ली बहिनी लोग, भैया लोग, नहीं तो यार छोटकनों के बाद हमारे वसरी लागी। हे बाबूजी, ओ देखा बीरेंद्र भाग गइन, बीरेंद्र भाग गइन बाबूजी, हमन का गलतिया बाटे? हमरे तो खाली दखिनाही के दिल न दुखावे चाहती रहन। बीरेंद्र भाग गइन बाबूजी। कहाँ भाग के जाबो? बच के जाबा त जाबो कहाँ? जानत हौ, जानत हौ, बाप के वार से, मेहरारू के मार से आज तक तो बची ना पावा है। आ तू कहाँ से बच के भागबो? कहाँ से कहाँ तक? ये पतोहिया, अनर्थ होई गा रे अनर्थ। बुढ़वा के पता चला, मतलब कि सब कई काल आई का। तोहारी कमाल किहिन लाल, अब बुढ़ऊ ले अइहें सब कई काल। ए सासू अम्मा, तू बचाओ बाल बाल। हमन के ना रहा कौनो गलती, आ ना किहन हमरे कौनो कांड। ए सासू अम्मा, अपने नईकी पतोह के देखो, आ बेटवा के देखो, उनके गुस्सा से आज उन्हें के बचाए ना पाई। ओ नटुलिन, अरे ओए, हमें छोड़ के कहाँ भागे रे? सासू अम्मा, पानी पीबू? नाही हा चुड़ैल के नानी, हमें पानी ना पिए की है। पी ले, ढकुल जाओ, ढकुल जाओ, काहे कि हमारे बुढ़वा तभी मार के गया है। या बहिनी, घर का मनई मनई में इतना जांगर है, इतना ताकत है कि का बताई। बुढ़वा मारिस हमारे मूड़ अब फूली जाई। अरे हमार दादा, दादा, अरे हमारी माई, हम माई, हमें ना मालूम रहा कि ऐसन होई जाई। ये बहिनी का बताई, बुढ़वा त पौरानी है, बौरानी। हम इलाज भिखारी रहा, लेकिन भिखारी ना तो हमारी कलडड़ी आई गई दादा। भागे के परी, जनवा के मोहिया हमारा बाटे। हे नाही त हमहू जिया चाहित, अबहिन मरे ना चाहित, 20 साल के तहाँ यानी। आ नाही त, अरे ई बुढ़वा हमें मार दी त का हाल होई हमार? आप सबके नहीं मालूम, ई बुढ़वा बड़ा खतरनाक है। हाँ, पहिले ना बताई सी अपन सच्चाई कि हाँ, हम बुढ़वा वही घर आकर भिखारी घटने आई हैं, मुँह ठू। अरे देखा, ये जब पानी दिया गया तो ऊपर से हमारे ही ऊपर धाई दबोचिनी, जैसे ई लागत है ऐसा नहीं हुआ। ये बहिनी लोग, आप सबका का पता, हमारे दीदी के अबहिन मालूम है ना है कि बुढ़ावा बाटे घर में, बुढ़ावा, वो इतना टेढ़, इतना बेढ़, दादा हो दादा। पापा, पापा जी। के हो तोर पापा रे नगिनिया? के हो तोर पापा? हमरे घर में आया है, बसोबासी बनाई लिया हमरे घरी का। तोरी इतना मजाल बढ़ी गा बाटे। चल, उ कुल त ठीक ही है, ते हमें भिखारी कैसे बोले? आज तक हमरे लड़िकन का ना औकात ही भा हमें भिखारी बोले का। हे पापा जी, हमारी का गलती है? पापा जी, हम तो आपके पतोह होई। अरे पापा जी, ढेरी ना तो थोड़ी इज्जत कई दिया। उहै त बात है, हमरे घर का इज्जत करे का रीति रिवाज बहुत ही अजीबो गरीब बाटे। चप्पल और झाड़ू और डंडा, लाठी, मुंगरा, बेलना, जौन चीज मिल जात तौने से हमरे इज्जत करे लागी थी बाटे बिटिया। टेंशन काहे लेती है, तोहरे इज्जत ऐसे होई। पापा जी, हमको माफ करना, गलती मारे से हो गई। न जाने कहाँ दिमाग का अकिलिया खो गई। पापा जी, हमके माफ करना, गलती मारे से हो गई। पापा जी तोहा के ना माफ करिहैं, गलती तोहरे से हो गई। I am sorry हमारी पापा जी, I am sorry। हम तुमसे माफी मांगी थी है ना, गलती होई गई पापा जी। आम सॉरी? का रे हमें गरियावत है रे? आम कही का फिर का कहती है सॉरी? पापा जी, मतलब कि हम कही थी हमें माफ कर दो, हमसे गलती होई गई बहुत भारी। गलती तोसे भा बाटे, पछतावा तोका होई ना कि मोका। अब देख तोर हम का हसरी करी थी है। ये बहिनी लोग, भैया लोग, ई बुढ़वा तो सही में सठियानी है, बौरानी है दादा। भागे के परी बहिनी, अगर जनवा प्यारा है तब। जाई थी हम कहूँ लुकाई जाबे, बुढ़ऊ के पाला परी त परी, हमरे दीदी से परी, हाँ। या पापा जी, हम आगे आगे भागी थी, तू पीछे पीछे आवा। ना पापा जी, हम ढोल बजाई थी, तू ताशा बजावा। काहे भागती हो? बिरंदर तुहे बचइहैं, सोच में ना रहे हो, गलतफहमी में ना रहे हो। अब खास करके हमरे बुढ़िया के बचावे मा, हमार पतोहिया तो बिल्कुल ही ना बचइहैं। क्यों ना बचाई आज? ई बुढ़वा का घर हुआ, बुढ़वा का, मुनि राम का, हमरे बाप के घर हुआ। तुहारी हम ससुरी ना, काल बना है काल। बहिनी लोग, भैया लोग, आप सबके लागत है बुढ़वा हमें छोड़ी? नाहीं लागत है। अरे, ई तो बहुत पुरायट बाटे, जैसे फेटरवे रहा है, मनई के पिछुआई ले, पी ले कुले वैसे। आज हमरे दीदी के का हसर होई, उ तो दीदी हमारी जनिहैं, हम तो ई खपड़ा बैठी नीचे ना उतरब। आप सबका मालूम है, ई आइडिया हम कहाँ पाए बाटेन? अपने नंद से। हमारी नंद ऐसा करत ही, दिन भर यहाँ वहाँ, यहाँ वहाँ ढूंढत रह जाती है सब, कहूँ ना पावत ही उनके लोगनी के। जानत ही है खपड़ा क्यों ना ढूंढी, इतना तो लुकाई जाती, हमहू लुकाई गयन। हाँ, दिल चोरी साडा हो गया, मैं की करिए, की करिए, नैनों में किसी के खो गया, मैं की करिए, की करिए। थोड़ी फुर्सत भी मेरी जां कभी बाहों को दीजिए, आज की रात मजा हुस्न का आँखों से लीजिए। कहा बहिनी, हमार बहिनिया हुई का? लागत हमार दीदिये हई, दीदिये। ओ मेरे बहिनी लोग, भैया लोग, क्या आप सबको पता है? नहीं पता होगा, ठीक है, मैं बता देती हूँ। ये जो साड़ी आप सब देख रहे हैं ना, ये मेरे पति देव बीरेंद्र लेके आए थे। और मेरी बहन जो नागन है, वो बोल रही थी बीरेंद्र उससे प्यार करता है, उसका पति है, लेकिन नहीं, वो मेरा हस्बैंड है। क्या बताऊं बहिनी लोग, भैया लोग, मुझे तो बहुत मजा आया। अगर मेरी बहन को ये बात पता चलेगी तो वो तो मुझसे बहुत ज्यादा गुस्सा होगी, और गुस्सा होगी तो हो जाए, एक साइड रहेगी, और क्या। का बोले हई हो? का बोले, बीरेंद्र तोहे साड़ी दिहिन? ना कजरे की धार, ना मोतियों की हार, ना कोई किया सिंगार, फिर भी इतनी सुंदर हूँ, मैं तो इतनी सुंदर हूँ। मन में प्यार भरा और तन में प्यार भरा, जीवन में प्यार भरा, तुम तो मेरे पियवर हो, तुम तो मेरे पियवर हो। यह जरा कहती पकड़ के पीछा चुरकिया ही चली, घर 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 पिछवाड़ा उछवाड़ा कटी जाए। हम्मै धोखा दिया चाहती है, लेकिन धोखा तोहरे भारी परी दीदी। उही मरिया से बुढ़वा आवत है बुढ़वा, आज तोहरे बैंड के संगरी बाजा ना बाजा तो हमारा नाव नाई। अच्छा, तू इतने जल्दी मा अपन गेटअप पेटअप चेंज कइ लिह्यो, हैं? दुई चुरकी से एक चुरकी बांधे लिह्यो, और ते और गुलाबी साड़ी पहिन लिह्यो रंग बिरंगा छोड़ी के। तुहई का लागत है, चाल चलबू तो हम तुहा पहचान ही ना पाइब? आई के हमरे घरे, आई के हमरे दुआरे, हमही क हुल में लिहा रही, आज तुहे हम मार डारब जान से। आई गा, आई गा, आई गा बहिनी, आई गा बुढ़वा, आई गा दादा, आई गा दादा, ई हो बपई, आई गा, आई गा। ओ बहिनी लोग, भैया लोग, आज मैं बताऊंगी अपनी छोटी को कि मुझसे बढ़कर कोई नहीं है बीरेंद्र के लिए। आज हम तोहका बताइब कि यहाँ घरा मा हमसे बढ़ि के कवना बाटे। अरे दादा, दादा, अरे दादा हो दादा ई, अरे हमारी बप्पा। कौन हो? कौन हो तुम? बूढ़ा बूढ़ा कहीं के, तुम ऐसा क्यों कर रहे हो? मुझे मार क्यों रहे हो? तुम्हारा दिमाग खराब है क्या? हमें मालूम रहा, हमें मालूम रहा, आज तोहर पिटाई होई तो होई, अहू आती है। ये दीदी, तू हमसे आगे कब्बो ना निकल पाइबू, आज ना बिहान तो हमसे नीचे आ गिरबू, भले हमसे बड़ी हो तू। अब गलती नहीं, गलती नहीं अब। थोड़ी फुर्सत भी मेरी जान कभी बाहों को दीजिए, आज की रात मजा हुस्न का आँखों से लीजिए। गाओ, गाओ, आओ रे, गाओ, आओ। तोहार एतना हिम्मत बढ़ि गई, हम्मै चकमा दइ के भगबू? हमरे बेटा पे आई हौ, हमही के आई के आँख देखइबू? मार डारब। ले। ले, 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 मजा ले, मेरे दर पे तू मजा ले, आज का जम के मजा ले, मेरी जगह तू मजा ले। तुहैं का लागत है बलवा, अगर एक चोटी बान्हे अइबू, दुई चुरकी ना बान्हे रहबू, तो तुहैं पहिचानब ना? हाँ? बिंदिया त उहै लगा बाटे तोहरे मथवा मा, हरवा त उहै पहिने हयू तू। ओ बुड्ढे, ओ बुड्ढे, तू पागल हो गया क्या? Are you fool? तू इतना पागल कैसे हो सकता है बुड्ढे? अरे जान पहचान करनी चाहिए ना, पहले जानना चाहिए कौन है कौन नहीं, तब मारना चाहिए। तू मुझे मार रहा है बुड्ढे। हाँ, ई देखा बहिनी लोग, भैया लोग, देसी कौआ मराठी बोली, हमसे अंग्रेजी बूकती है हो, बूकती है। का हुआ बाबूजी, का भा, काहे शोर मचाए है हो? या बाबूजी, का बात होई गई दादा, का बात होई गई? आय बाबूजी, कवन बात होई गई, काहे इतना गुस्सान है या? बाबूजी, ये का करत है बाबूजी? अरे इहे ना रही, हमें चमकावती रही, भिखारी भिखारी बोलती रही, पीटी थी है, पीटी थी, और का करी थी है? मोटका दीदी, आप तो हमें बचा लो, ये बुड्ढा पागल हो गया, ये मुझे मार रहा है। पता नहीं किसका गुस्सा, ये मेरे हमहू को ऐसा लागत है रे मटकी, आज बाबूजी त बड़की के ना छोड़िहैं, मार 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 डरिहैं। हे बाबूजी, हे बाबूजी, गलत करत है, केका मारत है तू? ते त बोले ना रे मटकी पतोहिया, बोले ना। तोहरे ऊपर हमार खुनवा जरि ग बाटे। अउ खास करके हमरे बुढ़िया के ऊपर। उ हमरे समनवा आई जाए त जतना एका पीटी थे ओकर डबल ओकर ना पीटेन गंगाराम के बिटियावा का, त हमरा उ नाव नाई। लेकिन बाबूजी का करत हो, काहे मारत हो बेचारी का? आय हाय हाय बेचारी क रे दादा, एतना दया आवती है, दया आवती है सरऊ की। हमरे पतोहिया के जिंदगी बर्बाद होइ जाए, तू बेचारी कहत है। ए बाबूजी, ओकर टेंशन ना लेन का लोगन का हमरे पीटब। तू काहे अपन हाथ गंदा करत है बाबूजी? हमन के होते हुए तू अपन हाथ गंदा काहे कर? या मटकनौ, आज तुहसे हमें जानकारी चाही त चाही। एन्हरे हमरे घर मा का करत है, कैसे आई, अउ काहे की आई? अबहीं तक हमें पता नाहीं चलल, कब से आई? ज्यादा नहीं, कुछ एक महीना होइ गया बाबूजी। का बोले रे? एक महीना से? हाय रे हमार दादा, दादा, हमें तो चुल्लू भर पानी में डूब मरे के चाही। तोनरे हमार का समझि के रखे कि हमें पता ना चला अबहिनी तक। ए बाबूजी, तुहा कुछ पूछा कोई अपने मटकी पतोहिया से पूछो, यही जानै, यही जानै कुछ। का ताकती है मटका, का ताकती है? अरे तुहा तनी भर पिटवाई दे अपने बापे के हाथे, हम तो बड़ा मार खाए हैं लाठी मुंगरा से, लेकिन तोहरा वसरी लगवाई दी। ये बेटवा, पतोहिया का ना, लेकिन तुहे जरूर आज कूटब, लिहे, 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 ले, जैसे मुंगरा से धान कूटा। मुंगरा से धान नहीं कूटी जात, ओखरा में धान कूटी जात ही। तो सुन लिया झिनकू के पापा, हम्मै ना तोहारी दुर्दशा बिगड़ी। तोहरा ही नाते आज हमार बेटवा मनबढ़ होई गए हैं कुल। तू ही पहिला नइकनी पुरनकनी क लाए रहे ना, यही के नाते एतना उमर बीत गए, लेकिन हम दूसर बियाह ना किहानी। आ तू, तोहरे इलवा गिया कि ना? तीन के तीनों भाई बड़े बदमाश है। वो हमार छोटका बेटवा जन लायक है अबहिन, ओकरे ना मेहरारू है, ना लड़िके, ना परी के। वो सब तो ठीक है बुड्ढे, मुझे क्यों मार रहे हो तुम? मुझे क्यों मार रहे हो? ना चीनी ना पहचानी, आओ खाना बुबू सलाम। उ यह लिए बिटिया, काहे कि नया मनइन के ना हमरे ऐसे स्वागत करीती है, स्वागत। तुहारी तो स्वागत कई दिहेन, अब अपने बेटवा को वसरी लगाइबे हम। बेचारा, बेचारा दादा, दादा बहिन के मारी ऊपर लैली अपने, कौनो बात न बहिन रही बहिन, त तनी भट्टा बारती है। ले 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 मजा ले, आज का जम के मजा ले, मेरे जगह तू मजा ले, मेरे दर तू मजा ले। ओ बनवरिया के अम्मा, बनवरिया के अम्मा, निकल बाहर, निकल बाहर। आज देख तोरे हड्डी के हम चूरन ना बनाई दिहन, त हमरा उ नाम नाई। का हुआ दादा, काहे तू चिल्लात है बपई? या बनवरिया के अम्मा, बनवरिया के अम्मा, गंगाराम का बिटिया, बाहरे निकरा, निकरा बाहरे। तोहरे कारण आज हमरे पतोह का जिंदगी तबाह हुअत है, हुअत। तू बाहर में डरिया जा, अब देखा तुहाँ ऊपर हम पहुँचाई दी। ना, ये बा हमें तोसे डरी लागत है दादा, बा मारे लगबा त का होई? हाथ गोड़ तूर के बैठाई देबा ददाई। ए बनवरिया का पापा, पहिले तू शांत होइ जाओ, शांत होइ जा पहिले, नहीं तोहरे आगे हम निकरी के आइबे ना। हमें डरी लागत है दादा, बा मार वारी देबा त का होई हमरे संगरी? अमावस जगाई देबा, अमावस से तू। अमावस जगावे के तू बात करती हो, हम तुहई दुनिया से उठाई देबे। तू एक बेरी बाहर मत आवा, डरियाई त जा गंगाराम कई बिटिया, अब दिया खा। ना अइबा बनवरिया के पापा? खाली 5 तक, 5 तक गिनती मारब हम। अगर बाहरे ना डरियानी तो हम अंदर ही आई जाबे। हम अंदर ही आई जाबे तो डबल टिबल मारब, जानी जाए। एक, दुई, तीन, चार। पाँच। ए बनवरिया के पापा, ले आई गयन। का बात है, काहे तू यार जल्लाद के दादा बना है यो दादा? वैसे तुमका एक बात बताई हम बनवारी के पापा, हमारी कौनो इरादा नहीं रहा ऐसन करे का। हम करबाई का कियन भला भाई, तू हमरे पीछे लपटियान है जैसे चुड़ैल शैतान हो। जल्लाद ना हम तोहर काल होई, तोहरे कारण हमरे दुई पतोह के जिंदगी बर्बाद हुए से बचा है। अब तीसरे का बर्बाद करे पर लपटियान है ई बुढ़ाऊ। गंगाराम के घर मा ई कुल चली, मुनि राम के घर मा नाई। तोहार हिम्मत कैसे भा? बेटवा तोहार हो, पतोहा तोहार, दुख दर्द ऐसे दई देते हो कही कही तोहार। हमर सैया, हमर बहु तुम्हारी, ना मारियो दादा, ना मारियो यार। मरबउ तू हम लगी दिलवा पे वार, हे हमर सैया मारियो ना यार। कुछ जो हुअती है करती है तुहसे हम प्यार। किरिया खा कही थे राम दे, घऊ किरिया। हम यहाँ कुल चक्कर मा ना पड़े हैं ना बनवरिया के पापा, हमारी कौनो गलती नहीं है। जानत है बनवरिया के पापा, हमें मालूम है ना रहा कि बेटवा हमार हमरे पतोहिया के सौतिनी लावती है। अगर गलती केहू की है, तो ऊ है बिरेंदरवा के। मारे को तो एका मारा कंचूतरवा का, ओके कारण ही हमहू चारी गारी पाइत है दादा। अगर तोर गलती ना है तो केकर गलती है? मोटकी गलती है, ललकी गलती है? केका हम गलत ठहरावे जाई तो बताई देता हूँ। घर के मलकिनिया गर्जनवा त ते बनत है, आवत रहा तोर बेटउआ त पूड़ी छानत रहे, छोला बनावत रहे। हमें मालूम है तू जानबूझ के करत रही, तुहें पहिले से पता है कि हमारे बेटउआ दुई ठू लइके आवत है लुग्गी निका। बनवरिया का पापा, हमारी गलतियाँ नाहीं है, तू हमें काहे गलत ठहरावत है बनवरिया के पापा? हे हमरे बनवारी का पापा, हम जो गलत होई त चिल्लू भर पानी में डूबी जाई, चिल्लू भर पानी में धसी जाई। भगवती माई हमें ही उठाए ले जाए, धरती हम समाए ले जाए। नौटंकी डरामा ना हमरे समनवा। जानती हो आज तोहरे बेटवा के हम छोड़ब ना, छोड़ब ना तोहरे बेटवा के। केतना रोइबू गइबू गिड़गिड़ाबू जाने। हम कहते कहाँ हैं कि छोड़ो, मारो, जितना मार पाए उतना मारे। त कहबा ना कि हम, अगर कहबू कि छोड़ दे बेटउआ का हमरे, त मार डारब तुहें, जिंदा ना छोड़ब आज। जाओ, आज तो तुहें हम छोड़ दें, लेकिन दोबारा ना। बहिनी लोग, भैया लोग, बाबू लोग, का बताई, हमार बुढ़वा तो बड़ा गुस्सा में है। ऐसा नहीं लागत है कि जैसे मार दे आज हमरे बेटवा का, वही लगे कहानी खल्लास। आप सब चैनल के सब्सक्राइब कर दिया, वीडियो के लाइक कर दिया, और हाँ, वीडियो के नीचे एक ठो प्यारा प्यारा कमेंट जरूर से जरूर किया। का बताई, रिश्तेदारी में तनी फंसी गए हैं, नाव ना बोल पाइबा, त नाव कल बोली जाई, एके लिए I am so sorry. ये बनवरिया का पापा, कहाँ गया? अरे बेटवा के जान से मारे, और कहाँ जाती है हम? मार डारब आज, जिंदा ना छोड़ब। अरे दादा, दादा, अरे हमार दादा, हमार पापा त यहीं आई गइन बपई, मारे लपटियान है का हम्मैं? सुअटा त मोट के देखात ही हम बाप। बिरेंदरवा, वो बिरेंदरवा, कायदे से हमरे समनवा आई जा, कंतूतुर के औलाद, न मार डारबे आज तुहाँ। या पापा, कंतूतुर तू खुद का कहि दिया था, काहे कि औलाद त हम तोहरे हुई। या बिरेंदरवा, बिरेंदरवा, कायदे में हमरे समनवा आई जा, कहाँ है? अरे चट्टा सारे, या चट्टवा, चट्टवा रे, लखैरवा, ते हमरे समनवा आवा, बैदिया के मार दी त मरी जावा ही लागे। या पापा, जब मरी जाबे हम, त तुहैं वारिस के दी घरा का? कहाँ से बोलत है ओई? कहाँ से बोलत है? देख लिहा पापा, देख लिहा तू हम्मै। ए बेटा, तोहार बाप इतना उल्लू नाई है, जानत हो? तुहैं आज लतिया लतिया मारब, नीचवा उतरब, उतरब नीचवा। पापा हो, अगर तू हम्मै मरबा त ही पै कि हम नीचे कूदी जाबे, कूद जाब नीचे, आ हाथ गोड़ तूर के बैठी जाबे, फिर ढोया यहार वहार लइका जानी जाए। अगर हम मरी जाब त तुहैं वारिस के दी घरा का? वारिस का हमें जरूरत ना बाटे बेटा, कलुआ बाटे, झिनकुआ बाटे, फिर हमरे एक ठो छोटकवा बेटवा बाटे, ओकरे लड़िका परिका होइया, वारिस हमरे बहुत बाटिन। तोहरे जैसन लखैरा लड़िका क हमें लड़िका चाहबो ना करी, जान्या? या पापा, बाबूजी तू ऐसा काहे कहते हो बाबूजी? तोहार बाबूजी तोहरे लिए मर गए हैं, दोबारा हमें बाबूजी बोले ना, ना तोहर जान ले लिया बाय। उतर, उतर, जल्दी से उतर, नहीं तो गिराई दे तोका निचवा, घुरुच घुरुच भले चलबे, चल उतर। नहीं, हम ना उतरब बाबूजी, तू हमारा बाप। बेटा, तुहैं उतरे के है, चाहे आराम से उतरी जाओ, चाहे गिरी जाओ घाप से, लेकिन उतरे के है तुहैं। अब बहिनी, ऊपर से ही हमारे बाप दिमाग खराब किए हैं और शादी ब्याह के घर में लड़के तक कच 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 करे रहते हैं। जानत हो आप सब ना, तो शादी ब्याह में ऐसे होते हैं। आप सब बतिया माइंड पर ना लिहो, तनिक अवजिया आवत होई लड़िकन का। लड़िकन का बात हम कहे हैं ना रे, लड़िकन का बात उभारी का बैठा है, हाँ? उतरबे नीचवा कि काट दी तोका धई का? नहीं उतरब पापा, नहीं उतरब। का होइगा बाबूजी, का होइगा? कुछ ना होइगा भौजी, बाप हमारे बौरान है, पगलान है, हमें मारे चाहते हैं। कहा भौजी, यह मेरिया करी है, अमावस जगावे चाहते हैं का घर? अमावस त जागी बच्चा, चाहे आज ना बिहान ही जागे, लेकिन अमावस जागी। या बनवारी का पापा, काहे टनवा जगाया है या? रहै देव, रहै। अब निचवा आई त धोई दे हमनी के का कपड़ा का तन खूब मोचे दी है। अबहिन रहै दिया, मने सिवाने सिवाने मनई है, आ तू ऐसा टनवा जगाइबा? ये बिरेंदरवा, चल जल्दी से नीचे आ जा, नीचे आ जा, हमार बतिया मान ले, बाबूजी कम मरिहैं। अगर वे पटका रह जाबो, बाबूजी जतने चिल्लइहैं, वतने मरिहैं, हम बाबूजी का जानी थी। लेकिन भैया नीचे आ जाए तो पता नहीं हम बचबो करब कि नहीं। आज बाबूजी हमें अयोध्या ना पहुँचाई दिए, बड़ा गुस्सा में लागत हैं, जैसे ही लागत है कवन कांड कइ दिया है। भैया हो, जब तू नइकनी के लइका रहे तो बाबूजी तुहे नाई मारे रहीन, हमें काहे मारथिन? हमारी का गलती बाटे? इतना मोहाथिन अपने दखिनही पतोहिया के। हाँ, इतना मोहाथिन दखिनही पतोहिया के। हम बचाए रहन, ना मारे बनवारी का हमारी सुहाग हुए, लेकिन दखिनही तुहे ना बचाई। बाटे, काहे कि ओका बिन मालूमे ना बाटे कि तू कौन गुल खिलाए बाटे। आ ओका मालूम चल जाई तो खुद मारी, बाबूजी के हाथे तो मरवइबे करी, काहे कि ओकरे गुस्सा के कौनो ठिकाना ना बाटे भैया। लेकिन भौजी, हम तो आजाद हन, चाहे कि ना चार बियाह हम करी, हमारी मर्जी, हमारी दिमाग, हमारी शरीर, हमारी जबान। घर हमार, दुआर हमार, पतोहिया हमार हुए और बेटउआ हमार हुए, ते कौने दावा से कहत है कि कुल तोर हुए रे? चल नीचे आ, नीचे आ। आ जा भैया वीरेंद्र, आई जा, नहीं मार खाई जाबो, आज बहुत विधवा तो मार खाई जाबो। चला आवा नीचे। नाही भौजी, हम नाही अइबै नीचे। हे ललका भौजी, तू तो हमें बचाई सकती हौ, तोहर देवर ना हुई हम, बचाई ले हमारे भौजी हमरे बापे से, नहीं तो आज मुआई दी हैं। बेटा, आज तू मार खाबो, ना माई बचाए पइहे, ना भौजाई बचाए पइहे, ना भाई बचाए पइहे। बापे के हाथे आज तूरी जाबो, चाहे अब तूरी जाओ, चाहे सझवा तूरी जाओ, चाहे बिहान तूरी जाओ, लेकिन तूरी जाबो, काहे कि तू गलती किहे है। हाँ, आ गलती का सजा हमरे पास मौत ही बाटे, मौत। तू मौत के तलाश में है या? चलो आवा, हम तुम्हें मौत के लगे भेज दीत है, आवा। नाही, अभिन हमार जिंदगिया का बाटे, अभिन 30 साल के तो हयन हम, 30 साल के। मरे ना चाहित हमारे बाबूजी, मरे ना चाहित हम। अभिन हमें लड़कन का बियाह करे के है। लड़का का बियाह करे का टेंशन होता, कलुआ का टेंशन होता, तो दुई दो माई का ना लायक बैठा। का बात करत है रे मोटकी पतोहिया? दुई दो नानी? ए बाबूजी, तुम्हें ना मालूम? दुई दुई माई का लायक बैठा है, दुई दुई माई का। दखिनाही के लइका तीन मेहरारू है, यानी के तीन। एक ठो तो केहू संभरे थी ना, या तीन ठो चरई है। चरई है ना रे मोटकी, चलई है, चलई है। यहाँ हमारी अक्का मेहरारू जब दुल्हन किहे रहती है, दुबुरवाई ढारी से हम इतना का बताई अब हम। आ तू तीन तीन ठो कैसे चलेबो बच्चा? खोखला होई जाबो, खोखला है हमारे भैया। ले, काहे मारा बाबूजी, काहे मारा? बेटा, ई तो ट्रेलर हुए, पिक्चर तुम्हें देखाइब हम जल्दिए, जल्दिए देखाइब, बस एक बेरी हमरे पतोहिया के तो आई जाई दिया। मतलब कि अबहिन दखिनहिया घरा ना है का? बेटवा, अगर दखिनहिया घरा होती ना, तो तोहारी बाप ऐसा जौन तुम्हें मारत है, वापस पहले दखिनहिया तुम्हें मार के खत्म कर देती, खत्म। तोहरे सब जने जैसे हमार दुश्मन होई गए हो, तीन मेहरारू रखब का पाप बाटे? पाप ना बाटे, श्राप बाटे, श्राप। ये बेटवा, आज मार के तोहारी निकाल लेबे पूरा कसरी, जितना देह बना के आहा बम्बई में ना, आज बप्पा तोहार बताइहे तोहारी है का औकात। सारी, सारी छछुंदरी का औलाद। तू हो पापा छछुंदर, हम होई तोहरे औलाद। लाला हमार कहे रुए, अबे मम्मी I है नी हो। असुआ से मुँह कहे धुआं, अबे मम्मी I है नी हो। हाँ, लाला हमार कहे रुआवे, असुआ से मुँह कहे धुआवे, अबे मम्मी I है नी हो। ललना के हमरिया बा बड़ी बड़ी अखिया, ओठवा त जैसे बटे माई के हथवा है दादा के हो। ललना हमार कहे रुआवे, अबे मम्मी I है नी हो। बहिनी लोग, भैया लोग, पता नहीं हमारे भौजी मजाक करत रही या हकीकत बोलत रही, उनके बात तो हमें कुछ समझे नहीं आवा। रास हमरे अइबे ना किया, एक दाई कहीं हमारे बेटवा हुआ कुल तीन कई तीनों, एक ना तो मन सामने से निकरिया। बहिनी, अब भौजी मजाक करत ही कि हकीकत बोलत हई, हम कुछ समझ नहीं पाइत है, तो अब हाँ हूँ करब, तो बाद में मजाक उड़ाई है हम। वैसे तीनों लड़के सुनर रहीन, हमार तो नहीं होई सकत हिन, मने मनई जड़ुआ बेटवा जन्म दी, एक बेटवा जन्म दी, दुई लड़के जन्म दी है, एतना एतना लड़के थोड़ी ना हुआ तीन तीन। अरे बुआ लोग, हे बुआ लोग, का करत ही बैठ के? ई तो सही में दुई दुई लड़का खेलावत हई। का करी रे पतोहिया, ई लड़कवन अब हमसे नहीं संभरी है। दहिजरक पुतवे, जब हम रोई तो बाटा तन्हरे हंसत हईनी, लेकिन जब हम हंसी तो बाटा, हमरे दुनो बहिन हंसी तो बाटा, तन्हरे दुनो चिघरी चिघरी रोवत हईनी। सही में वही गुठली पे गई ही। जा हमारी बुआ, गुठली पे काहे जइहैं? मने गुठली के लइके रहिहैं, तता गुठली पे जइहैं। मने अरे पतोहिया तहूँ है, आगी में आए हैं घी डारे, तोका त मालूम बाटे जे आग लाग रही घी डारबे, त जाहिर सी बात है भापा की, हाँ नहीं तब बुताई थोड़ी ना रे भतारी काटी। पता नहीं कौनी मेर हमारे बुआ हैं, भौजाई लोगन का गरियावत हैं ऐसे। गुठला बहिनी, ए गुठला बहिनी। पतोहिया रे, यहाँ नाई है गुठली, वही वही कहूँ। लागत है इनका लोगन का दिमाग खराब कई दीना लड़िका वे, मने अनहरा आई गई ही, ये ठाड़े हैं यानी कहाँ चली थोड़ी ना गए हैं या। केतना कहियो? दुई ठू, दुई ठू नाई बाला बा, पाँच ठू। दुई ठू तो खाली बिटिया वे हई, तीन बेटवा हई, तीन बेटवा। अरे हमरिया बहिनी का भाग जागी गा। वैसे सही कहत हई, भाग त जागी गा गुटली का। कहाँ बहिनिया दुरदुरावत रही, भौजइया दुरदुरावत रही। हो देखा, पाँच पाँच ठो लड़किया होइ गइन, भाग जागी गा बेचारी। पहिले एक बात बताओ हमें, तुहैं के कहिस बाटे कि हमरा बिटिया का दुरदुरावत है किए? के कहिस बाटे हो? मने हो लिया, हमारे पतोहिया एतना मानत जानत ही हमरे बिटिया का, जान दिया का तक उतारू रहत ही, उनरे तैयार रहत ही। के बताइस है? का गौवा भर में इहाँ कुल पाकत है खिचड़ी निहाइत कि हमार पतोहिया अघात है देखे हमरे बिटिया का? शांत हो जा पहिले बनवारी के अम्मा, शांत हो जा, तू तो भड़क गई दादा। नहीं शांत हुआ बाए। जा दादा, तू तो डरवाई दियो हमें। का बात बाटे, काहे गुस्साई गई एतना? मने सुने बाटेन गौवा वाले यह कहत हईन कि मोटका ललका दखिनहा अपने नंदन के देखे अघात हई, जानत हई? गौवा वालन के के बताए बाटे, बतावा त। अब हमें का पता गौवा वालन के के बताए बाटे, बस गौवा वालन से हमहू सुने हयन। आ जहाँ तक मालूम बाटे तोहर बिटियवे कही है कि हमन के भौजाई देखे अघात हई, जरत हई, मारत हई, गरियावत हई, दुई कवर खाना नहीं देती टाइम टाइम पे, जैसे ही लागत है हमरे मन के लोगन के लिए बोझ हुई। अच्छा, अच्छा, एक बात बताओ, अगर बोझ हुअती उनके लोग हमरे पतोहिया के लिए, तो पतोहिया हमार मार के बैलाए ना दिया होती हमले घर में की बेदखल ना कर दिया होती। अब पता नहीं आग लगे काव काव तोहर बिटिया बताई है, गाँव भरे में पाकत खिचड़ी निहाइत। अब बहिनी हाँ, जवन सुने हैं तौने तुमसे कही थे, तब तू भड़क गई हमरे ऊपर। जा ये हमरे बनवारी का अम्मा, तू ऐसा करबू ददई, हम तो समझत रहन तू हमार सखी हुआ। भाड़ में गई सखी, हमरा पतोहियन के बारे में गलत सलत बोलबू त सखी माने जीरा भुट्टा भियली। हाँ, नहीं त। मानी था बनवारी का अम्मा, इज्जत का सवाल हुआ है। पतोहियन पे आई कौनो बात तो पतोहियन का इज्जतिया जाई, लेकिन संगरी में तोहरा जाई। अब बिटियवन पे कौनो बात होई जाई तो बिटियवन का इज्जतिया जाई, संगरी में तोहरा जाई। मानी था, समझी था तोहार भावना। पहले तो हमार हथवा छोड़ो, काहे पकड़ी हुआ है हमार हथवा? मने तू का जतावे चाहत हयू? तू हमरे इतना करीब हौ, हाँ? तू ऐसा कैसा बोली हमरे पतोहिया के बारे में, हमरे बिटिया के बारे में? तू कुछ जानत नहीं हौ, जब जानी जायू ना तब बोलियो। अब मनइयन से कह दिया जवन कहत हईन, अगर हमरे पतोहियन के बारे में गलत सलत के बोली त हम आँख निचोहि लेबै, जबान काट लेबै, दीदा उदा हम फोड़ देबै, दाँत वाँत हम तोड़ देबै। हाँ, चाहे लिखी के लई लिया। सासू अम्मा, चल के खनवा खाई लिया। ए सासू अम्मा के नानी, तोहार सास ऐसाई त तीन पचही में ढेर रहे लागी हैं। यहाँ का चुगली हो खोस दी है, वहाँ का चुगली हो लई जा खोस दी है। त तनिक अपने सास के ना नीक राही चले के रास्ता बताई दिया, बताई। नहीं जब हमरे पल्लम पड़ गई है ना, त फिर जानी जाई है, इज्जतिया हम इनके बनाई दे हो। का भाई चाची, काहे ऐसा भड़की हो? अपने मुँह से हमें चाची ना कह्यो। तोहरे लोगन का हिम्मत इतना मजाल बढ़ गया बाटे कि हमरे पतुहा के बारे में, हमरे बिटिया के बारे में रू मारे, जवन हुआ त बाटे अफवाह फैलाए ढारी हा। देखा रूपमती, हमरन का ई मतलब नहीं रहा। तोहार बिटिया हुआ मेरी, तोहार पतुहा हुआ मेर हई, तब त गौवा भर में पाकत हई भत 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 भाते अघाताने। दोबारा अपने मुँह से हमरा पतोहिया बिटिया के नाम लिहू ना, तो तोहार जबान काट के ना तोहरे हाथ में धई दिहन, तो हमहू गंगाराम के बिटिया नहीं, हमरो नाम रूपमती नहीं। जानियो, हमें का कम में समझियो, तू 30 मार खा हुआ तो हमहू 100 मार खा हुई, तुमसे डबल टिबल बाटे ना हम। लड़े में, मारे में, गरियावे में, खाए में, पिए में, भागे में, हर चीज में आगे हयन हम। उ तो पतोहियन के प्यार देख के उन्हन से हम एकदम कायदा में रहित बाटे, लेकिन तू कायदा अपन पार करत हयू, त कायदा में रहबू ना बहिनी, तब फायदा में रहबू। छोड़ दे रूपमती, छोड़ दे हम्मा। हे चाची, चाची, हम का करत हिउ काकी? का करत हिउ ददई हमरे बूढ़ा के संघरिया? छोड़ दिया। सासू अम्मा, अब का होई गया सासू अम्मा? काहे उनके बरवा पकड़ लियो है? पतोहिया तोका शायद मालूम नहीं बाटे। ई भतारी काटी तोरिया बारे में मोटकी ललकी दखिनैया, तोहरे तीनों के बारे में का का बोलत रही, तोहरे भाप न लगा सकत हो, अंदाजा न पाइबा। अंदाजा नहीं लगा सकत बाटे सासू अम्मा, तू आई, त दिमाग खराब होई गया है। ऐसे चाहे जेकर राह चल तू मनइन के झोटा पकड़ लेबू। ए, ललकी पतोहिया, हम तोरे बुढ़िया का बिगाड़े हयन रे? देखत है हम झोटा पकड़ के कसना यही मारे तो नहीं चाहती भला भाई हम। वैसा बूढ़ा सही कही तो तू कम में नहीं हो। चुगली उगली करे में नंबर 1 हयू। हमार बूढ़ा यहाँ कुल से दूर रहत हई, त नीका बाटे त झोटा उखाड़े आई। हाँ, देखा तू ना हमरा बूढ़ा के गलती से झोटा पकड़ लिया, नहीं जानत नहीं बाटी। का ललका जीजी, कौनी मेर का बात बोलत हयू? तू तो छड़ावे के चाही। हाँ बहिनी, सही कहत हयू। हे बूढ़ा, गुठला बहिनी नहीं बिलगात हई, पहले चलो उन्हें हेरव, तब दूसर काम। वो भाग त नहीं गत ना लइकन का बात सुनी का। बहिन, उन्हें का पता बाटे, अभी तीनों लड़का देखे ही, वो उन्हें नहीं कंफर्म बाटे कि उन्हीं के लड़का वे हूँ। सही कहत बाटे, चलो कहियर, चल ललकी पतोहिया। देखा, आज तो हम जाइत बाटे, लेकिन याद रखेव, तोहरे लोगन के हमसे केउ ना बचाई पाई, स्वयं भगवान नाई। अगर दोबारा हमरे बिटिया के, हमरे पतोहा के बारे में अंट संट पंट कुछ जब बोली, भतार काटा कहूँ का। देखा यह भतारी काटी के जात जात गरियाई का गई। हम तो समझत रहन ही थी भतारी काटा हमारी, लेकिन तू केहू के इतना होई सकत ही हो। अच्छा ठीक है, ठीक है, रहाई दियाओ। जानत नाई हम, तुहू नाई कम में हई बूढ़ा टूढ़ा, तुहू तीन पचही होई गए हई। का बोल का भागे रहे? रुक, रुक, हमहू आई था। अरे दीदी, गुठली कहाँ बाटी? आई जाती तो आपन लड़िका बहकौती। हमरे तो परेशान होइ गएन, दंग होइ गएन एकदम। दंग नाई रे बहिनी छोटकी, तंग होइ गए हैं यार। एक मिनट बुआ, पहिले एक बात बतावा, ई लड़िकवन खातिर तू हम्मे काहे ढूंढत हयू? तीन तीन लड़िका लइके भौजाई लोग हमरे लगे आए रही, अब दुइ दुइ लड़िका तोहरे लोग लइके बैठी हो। ए बुआ, बुआ हो, लड़िका एतना खेलावे शौक लागत हुए, त अपने बेटवन का कइ दे बियाह, आ पैदा करवाइ ला पतोहन से लड़िका खेलावाओ, दूसरा लड़िकन का काहे खेलावत है? या पता नहीं केकर लड़िका हुआँ। उठ गई हमारी बिटिया, हमारी लाल, उठ गई दादा। अरे हमारी दादा, हमार करेजा फट जाई रोवत रोवत। काहे बुआ मजा लियत हई हमार या मजाक करत हई हमसे? तोहरे आँखी मइहाँ के आंसू नाई है, मुँह बाई के तू रोवा ना रोवत हई। का है न रे बिटियावा, ऐसे जे हमरे खुश होई था, तो इहे मेर का रोना रोई था। हमरन का खानदानी आदत हुआ। तोहरे खानदानी में हमहू तो बाटेन, लेकिन हमरे काहे ना ऐसे हुआ था? अरे सबका वो अलग अलग होत बाटा है, हाँ, दिमगवा। पहिले अपने लड़िका के पकड़, आ हमें जाई दे दादा, हम परेशान होइ गएन तोरे लड़िका से। काहे बुआ मजाक करत हयू? हमें जाई दे, हम जाई के बाटे सिवानी। अरे हमार दादा, इहो दादा, इते बाल्टी भर पानी उठाए रे, ई लागे, ई लागे बाल्टी भर पानी उठाए, भतारी काटी, अबहिन तोरे हालत नाई सुधरा बाटे, नाजुक बाटे रे। 5 लीटर बाटे। का बा 5 लीटर बाटे? हमरा 2 किलो चीज ना उठावे दीत बाटे केहू के, जेकरे लड़िका पैदा भय रहत है, जानियो? नहीं छोड़ियो, नहीं छोड़ी हो। आया एतना टिटिम्मा करत है तोहरे लोग। आई जेकर जेकर लड़िका हाँ ले जाके दे दे आवा, जानियो? घेपे का आवाज हमें नहीं पसंद है, ऊपर से हमरा लड़िका बाटे एक ठो। हाँ? ये का मालूम नहीं कुल लड़िका यही कहूँ। देखा बुआ, तोहरे लोग हमार बुआ हुआ, हुआ कि नहीं हो तोहरे लोग हमार बुआ हुआ, लेकिन ई लड़िका हमारे नहीं हुए। दुनिया भरे का लड़िका लइके चली अइबू, कहबू हमारे हुए। ऐसे तो बिना भौजाई लगे आए रही, कहा थई देख गुठली, ई तोहरे लड़िका हुए। ऐसे हम चाहे जेकर लड़िका के आपन लड़िका बनाई लेबे, एकर चेहरा हमसे मिलत है, इतना गोरहर बाटे ई लड़िका, हमार सकलिया देखो कितना करिया बाटे ना। आ? बुआ हो, मजाक मस्ती उतना नीक लागत बाटे, जितना मनई सह पावे। ए दादा, दादा, अब तो बवाल हुई हो ललका जीजी। ए बिटिया, बिटिया गुठुल्ला शांत होई जा, डॉक्टर कहे है गुस्सा ना करे ढेर। ए गुठुल्ला बहिनी, गुठुल्ला बहिनी, हाँ, का है, का है तू, हाँ? उंगली ना देखायो हम भतारी काटा, ना तोहर उंगली हम काट दिए भाई, जानी जाया। देखा बुआ, हमार बात सुनो कान खोली के, ई लड़िके हमारे नाई हुए, हमारे नाई हुए, तो नाई हुए। आ तुहा पता बाटे हमें धक्का के दिहे रहा, पता बाटे? आग लगाई जाए, धक्का के दिहे रहा का बाद में बताए, पहिले ई लड़िके तुअर हुए, त तुअर हुए, मानक परी हर हाल में तुआ का। बुआ हो, मजाका मस्ती वतना नीक लागत है, जतना मनई सह पावे। जानत है हमार हालत पस्त बाटे है हमारी राम। बुआ हो, तोहरे लोग ऐसे हमें परेशान करबू, हमार बुआ हो तबो। एक तो हमरे याद नहीं है कब हमरे लड़िका भइन है। हम बेहोश होइ गएन, हमें इतना दिन पे होश आवा है। हमें सही से पता नहीं हमार लड़िका कवन हुआ। इहा हुआ तोरे लड़िका, इहा हुआ तोरे लड़िका। अउरी ते अउर जानती न पतोहियन के लगा रहा, उहा हुआ तोरे लड़िका। का? पाँच लड़िका हुआ हमरे। तुहे का लागत है, तोहरे बात पे हम यकीन करबे? बिल्कुल ना करबे। बड़की भौजी। जाइत बाटे हम ही लगता बड़की भौजी के लगे। जाइत बाटे हम बड़की भौजी के लगे, वो नहीं बताई है। हाँ, नहीं तो कहा कि कथा का झूठ है। अता जाता नहीं केरुआ के है जा। ऐसा ना बोलो बुआ, ऐसा ना बोलो। हमरे दिमाग का स्कूल ना खोलो, ऐसा ना बोलो बुआ, ऐसा ना बोलो। बेचारा का हालत डाउन बाटे, डाउन। हमारी बिटिया बैटरी वैटरी बस सिट डाउन होइ जाई भतारी काटा। हे हमार बहिनी गुठला, हमार बात सुना। नहीं, अब हम केहू के बात नहीं सुनाब। बड़की भौजी कहाँ है तू? मनई जौनी मेर का भाग के गा बाटी, ऐसे सच्चाई कहूँ बदली जाई का? हाँ नंदरानी लोग है, तोहरे लोग का कहि दिहो हमरे बिटियावा से कि हमार बिटियावा भाग गए हो? जा भौजाई, हमरे का कहे बाटेन, खाली इतना कहे बाटेन लड़िकवे तोर हुए, यही पे छच्छा आई गई। मने देखा ही है, जेकर लड़िका रही है, मनई वही तक कही माई। वह ठीक बाटे, लेकिन हमार बिटियावा है बीमार, अगर वका कुछ होई जाई, त नंदरानी का पैबू एकर भरपाई। भी का कही का भागी गए, जीव गरीब ही यहाँ घर के मनई ददई, ना का आयन, अब आए रहन तभी लागे निकरी जाए कर राखी बांधी के। बपई हो बपई, गजब मुश्किल मा फंसी गयान।